सरऊ का तनी से झगड़ा दू परानी में होइ गया, तू आया है यहाँ समझावे, हाँ? समझावे आया है सरऊ का। मरत हन कन कहाँ, कसर बदे सबके आग लगल रही। अचकसी सब। यहाँ का बैठल हऊ मन गिराए के, चला खाना पीना देबू? का करी, मन न गिराई, नाचे लगी का तोरा लगवा? चला उठा, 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 उठा। देखा तो यहाँ गैस के प्रॉब्लम है। हाँ, तो गैस निकाला। अरे तुम्हार फुगले टंकी में गैस ना, कसबा कहाँ से? अरे तो चूल्हा बनावा, गैस खतम होइ गया हो तो। अच्छा, औरो कभो चूल्हा पे मूड़ी नीचे गांड ऊपर के फूंके रहे कि आजे तनी फूंकी तुम्हार बनावे बदे? हाँ, तू तो धीरू भाई अंबानी के घरे का हऊ, चूल्हा का हाल जनबू? अगर जरत रहा करेजा ना, हाँ, तो ओम्मे ना कि ना पचफोरन मत डालल करा। नहीं, ठीक? थोड़ा सा वो पेट्रोल डाल दो मन, वो ठीक रही। काती करना पापा, दिमाग एकदम सही कहले ना, तब खिया तो दिमाग तो हमार खराब है, एक तो कामे से आवा और ऊपर से तू दिमाग खराब करे है। गैस ना तो चूल्हे पे खाना ना बन सका। ना बनी, ना बनी, ना बनी, ना बनी, दुनिया एक और हो जा, ना बनी। वैसे सोचे रहे कि बना दे, इतना टेलर में तोरा रवैया पे ना एक दमड़ी ना बनी, एक अन्न न पकी चूल्हा पे, चाहे खा और चाहे जिन खा। वाह। हाँ, तो हम अकेला भूखा रहब? तू हमार टेंशन जिन ला, हमारे बदे ढेर जने हैं। ढेर जने? कौन है सरवारी? वो कौन है? का? कौन ढेर मिला हो? कुछ ना। हाँ, तो हम्मा का ले है? हम तो जा बाजारी में से खाए ले। हाँ, तो हमहू का ले ले, हमारे पास यार, हमहू अपन खा ले। नहीं, तू कहाँ से खाबी? जब घरे ना बनी तो कहाँ से खाबी? हाँ, हम खा ले, हमारे पास जुगाड़ है। हम तोहरे भरोसे थोड़े ना कि तू हमें देखा वाला है। हाँ, गाँव के सारे जितना छिनरा बहत रहन, कुल तोके देखा लेन। काओ, काओ, यो कुल कह दे। काहे ना कह दे, तोहू गाँव के जितनी मेहरारू हन, बूढ़ भौजाई हन ना, हाँ। तोहू नहाना के निहारा ला। पहले आपन देख ला। कहानी मत बता, और चल के जो खाना ना बनी, खाना ना बनी, खाना ना बनी, ना बनी, ना बनी, ना बनी। बस। जिंदगी भर बाप दादा मर गए, चूल्ही पे खाना बनावत बनावत, इनके बिटिया के चाही गैस सिलेंडर। जिंदगी भर बाप दादा मर गए, चूल्हा पे गांड रगड़ रगड़, तुहा चाहता खाना। हाँ, तो हम चूल्हा पर का खाना चाहिए, हम गैस का ना खाब खाना। हाँ, तो तोहरो बाप दादा जिंदगी भर गोहरी बोआ ना, लिट्टी खात खात मर गए गांड घसीट के। आज तुहा चाहता चावल, दाल, रोटी। जहिया से तू गैस पे खाना बनावत ही, वही दिन से सरवा पेटे में गैस बनत हौ। हाँ, तब दिन के दिन चढ़ल आ, जैसे लगता 9 महीना के लोड हमेशा भर रहा ला, आजा बिहान। रुको जरा, सबर करो। कहा थैला ना, हमार दिमाग मत सनकावा। और तोसे ज्यादा तो हमार सनकत बा। तोहार सनकत है? हाँ। सनकत है ना? हाँ। तो जा कोनो छिनरिन के बोलाए के खा बनवाए के। इतना ईंधन लकड़ी बार बगीचा अपने, आय, गांव भर के मेहरारू ले जाथिन लकड़ी हमरे यहाँ से खाना तो बनावे गाँव भर बदे। देता तो गाँव भर के ले जइहे, या गाँव भर घर में खाता काहे ना? खा गाड़ी ले जाए के वहीं। तोर यह चाल चलन रही तो गांव भर में खइबा करब। जा, हमार टेंशन मत ला, हम तो बर्गर, पिज्जा, राइस जवन चाहब उ खा ले। तू अपने बारे में झंखा कि अढ़िया ढोए के बाद गाड़ी पसीना मुड़े चढ़ल रही, तोहार का हाल होई? आला सिखावे। उ कवन हव सरवा जौन तोके बर्गर पिज्जा खियावत हो गाँव में? तू का जनबा? कबो खइले होता त तार बाप दादा देखल ना, त तू का जनबा? घरवा वाले और कुल कहाँ गए? उन्होंने ना बना सकलन का खनवा? बना ले, पूछ ना सकत है। पूछ ला ना, मेहर भतार के बैठ गुटुर गु, गुटुर गु। कबूतरी बोले कबूतर से। देख, पेटे में चूहा कूदत है, तोर कबूतरी कबूतरा हमके नीक ना लगत है। चूहा कूदत है तो बाहर निकाल ला, बाहरे डोले वो। पेटे में कूदे का जरूरत है? न खाना बनावे के, न जौन कि कौनो काम करे के, नवाबी करे के कह दे बस। हाँ, हमरे नवाबी आवे वाला। दू परानी के झगड़ा रहा तो धीरे धीरे कइल करा मर्दवा, पूरा गांव सुनात है मर्दवा इनके। आराम से कौनो बात रहा लोगन सलट लेवल करा। इधर आ। नहीं, बीच में आ। यहाँ आ। इधर, इधर बैठ। नहीं, नहीं, नहीं। नहीं, अरे, इधर, अरे, इधर नहीं, नहीं। भैया, तो बैठ यहाँ। बैठ, बैठ। हाँ, अब बता तू का कहत है? नहीं, उ रुक रहा, उ कुल तो बात दूर हो। एक गांव में कौन ऐसन सरवा हो रे जौन बर्गर, पिज्जा, ई कुल लेके आवाला, चाउमीन? हमें ना पता। तू कहाँ रहा ले? खेली। तू खा ले ई कुल बर्गर, पिज्जा, ई सब? नहीं। ना खाइला। समझ गए, अब तोही खा ले। अगर सरऊ का हमरे घरे लौक गया ना, तो पीट के रख देब। कहला हम ना खाई, पटौता काहे ना? हम ना खाई, पटौता काहे ना? हाँ, समझ गए, तोही है एकर मतलब। हमरे मेहरारू के बर्गर चाउमीन तोही लिया के देत है ना? तोरा ऊपर उछड़ा था उ। कौनो बात तोरे समझ में ना आवा? ना कौनो यार। बात तोरे समझ में ना आवा? हाँ, समझ में आवाला। सरऊ का तनी से झगड़ा दू परानी में होइ गया, तू आया है यहाँ समझावा? हाँ? समझावा आया है सरऊ का? भाग सारे, भाग, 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 भाग। और तू हो, बर्गर खात हो? ए, करनो पापा, करनो पापा। हऊ कहाँ हुआ?